घूम आई नैहर के टोला, चला हो सखी घूम आई नैहर के टोला। बाप माई के याद बड़ी आवे, याद बड़ी आवे हो, याद बड़ी आवे। बाप माई के याद बड़ी आवे, याद बड़ी आवे हो, याद बड़ी आवे। भैया के लाड प्यार खूबे सतावे, भैया के लाड प्यार खूबे सतावे। चला हो सखी घूम आई नैहर के टोला। अरे जिज्जी, काव बताई तुमसे, मुआ लाड प्यार जवन मियाँ सतावत है कि तुमसे काव बताई। कब्बो कब्बो तो अंगनवा में दूड़ो गोड़वा ऊपरा कइके, मुड़वा निचवा कइके हम छटपटाइत है, जान पायु है। अरे जब से हमार बियाह भवा बाटे, तब से का मजाल कि हम नैहरे कहिया मुँह देख लिए होई। और तुहू तो नाई देखियो मोटका जिज्जी, तुहू तो हमरे ले नाई बाटे खाली खाल। अब आज कौनो मेर से चुप्पे चोरी बूढ़ा के चला जात बाटे, तो चलो निकलिन लिया जाए। नाई अब्बे कहूँ देख लिहिनी, तो बवाल कइ दिहे ही। और लौट के आवे के बाद चाहे बवाल करें, चाहे एकदम से ना जौन मर्जी कहे तौन करें। अरे भागो भला बा बहिनी, जब तैयार होइ गए बाटी, सपर लिए बाटी अभी, तो हम ई तैयार हुए के बाद मानब तो नाई, चाहे बूढ़ा आई जाए और चाहे बूढ़ा कहिया केहू आई जाए, तो हम माने वाली नाई बाटी। आज नैहरे ही पंचमी मनावे हम जाब तो जाब, इहो जान लियो। यही के नाते ननदो कहिया ई फुसलायन बाटे, मनायन बाटे कि हाँ। अरे हम मानित बाटे भाभी, कुलिये कइ लिहे बाटू, मनाए लिहे हू और कुछ जौन मर्जी कहे तौन, लेकिन तो बतिया हमार मानो कहवा, तो अब निकल लियो यहाँ से नैहरे की ओरी, नाई तो अब्बे कौनी ओर से अगर जो अम्मा आई गई ना, तो नैहरे जाब, नैहरे जाब रह जाई, समझ पाई है? होई खाली खाल झगड़ा बवाल, जवन तोहरे सबके सपना है ई कि अपने भैया से मिलबू, भाभी से मिलबू, अम्मा से मिलबू, बाबा से मिलबू, सबसे मिलबू, उ सपना चकनाचूर होइ जाई। ऐसन लागी जैसे कि गोबरे का छोट लाइक पटक दी जाओ वही सपना पे। अरे हाँ हो जिज्जी, बतिया मानो हमार ना, तो चलो चला जाए अब। बच्ची सहिए कहत बाटी, अब्बे कौनी ओर से बूढ़ा आई गई तो उनसे जबान न लड़ाई मिली। एक बात का जान राखे रहो, न जबान लड़ाई मिली, न कुछ बोल मिली। और चुप्पे मार एक चक्कर ठौकी ना, तो बेगवा लेके खाली खाल घर ही में जाए, फिर घर ही में हिया। अरे चुप रहा, तोहरे सब नास भाई अहमियत डरात बाटे हो। आदमी हो कहूँ शैतान नाई हो कि मार के टांग दिए, ठीक है? अरे शादी बियाह कइके लइके आई तो एकर मतलब ई होता थोड़ी ना कि गुलाम बनाए के रखे बाटी। अरे हमरहू सबके घर परिवार बाटे, नैहर बाटे, तर त्योहार पड़े पहिया हमरहू सब जावा जाई, ठीक है? ये अहमियत के नाई चली, जब तक बर्दाश्त किहन तब तक बर्दाश्त किहन, अब ना बर्दाश्त करब, ठीक है ललिका? तुमका अगर जो रहे को रुके को तो रुको, चाहे बूढ़ा आवे चाहे बुढ़ंचा आवे, हम तो ना रुकब। एक बात तो समझ लियो तोहरे सब, माई के खिलाफ जाए के ई सबसे बड़ा गलती तो तोहरे वैसे कइ दिया हो, और बिना पूछे जाए ना माई से, ई तो और बड़ा गलती कइ दिया हो। तोहरे लोग के का हाल होई ना, अब उ भगवानो ना अनुमान लगाए सकत है। अरे का तोहरन के नाई पता है माई के आदतिया, आय? कौन मेर के बोलत ही, काव कह सकत ही, काव नाई कह सकत ही, तब तोहरे सब ई मेर के करत हो। अरे जैसे बुआ का मनाई लियो है, वैसे माई कहिया हाथ गोड़ दबौते, थोड़े कहिया मोड़ मालिश पालिश करते हो, और ओकरे बाद थोड़े कहिया अपन तो मानिन जाती मायू, उनके खिलाफ जाए का मिले वाला है तोहरन कहिया, कुछ ना मिले वाला है। एक समय ऐसा आई ना कि घर का हिस्सा ना दिए तुम्हें अगर जो ई मेर के करबो तोहरन सब तो। अरे राम, अरे राम, लागत बा माई आवत बाटे, आवाजिया सुनाए पड़त बाटे घर के पिछवा। अबली तोहरे सब निकल दिए होते कितना बढ़िया रहत है। अब सज सपर के यहीं खड़ा हो, जान पड़त बाटे गौने जाए के बाटे यार, नहीं लोग का देखो। हम तो बाबू जाइत बाटे, हमसे ई अनर्थ ना देखा जाई। अब्बे जवन जवन बात माई बोली कि तमाशा एकदम से ना, हम तो जाइत बा, हम ना रुकब दादा रे दादा। ए जिज्जी, ए, अब का होई? माई तो आवत बाटी, बूढ़ा लागत बाटे, अब का होई दादा? अबलिक निकर दिया गया होत ही कितना बढ़िया रहत, लेकिन तुही बधाई के रह गई एकदम से ना। लड़ू अब झगड़ा करी, वही चार आदमी तमाशा देखिहैं ना, तब पता लागी वही लागे। ए भागा भला बहिनी, जवन होई तवन देख लेबे, ठीक बाटे? तैयार भय बाटी तो अब मानब नाई, जाब चाहे जवन होई जाए। अरे मोरे राम रे राम, मैया रे मैया, बाप रे बाप, ई कहाँ, कहाँ तोरे सब चल दी बाटे हो, सारे सपर कहिया? ना एको आखर पूछे का, ना एको आखर जांचे कहिया, ई कौनी ओर जाती हो? मने बताओ दादा, यस तोहरे सब अपने मन के होई गे बाटू, यस तोहरन कहिया मन बढ़ गे बाटे कि एको चक्कर पूछब जरूरी नाई समझियो। और करे फूलमतिया, तैं का करत बाटे भतार काटी, एको चक्कर तैं हमसे नाई कह सकत रहे कि हाँ भाभी लोग कहाँ जात बाटी तैयार रह के, जाए तनी सा पूछो, आय? अब्बे अगर जो ना आए होई समय से ना, तो ये लोग निकल के होती अबलिक। अरे ए बूढ़ा, हमरो वाली तनी सा सुन लियो ई। निकरे के होत ना तो आधा घंटा से खड़ी बाटी हमरे से तैयार होई के, निकल दिए होई। खाली खाल तुमसे पूछाई खत्ती कि तुमसे बताई दिया जाए कि पंचमी हुआ जाइत बाटे माई खिया पंचमी खाए। लेकिन तू तो यह में झल्लात बाटू, जान पड़त बाटे कि हमरे से तोहार दुश्मन होई, तोरे घर सामने आए खड़ी बाटी। देखो बहिनी लोग, तोहरन से हम कहित बाटे, हमरे बोली भाषा पे ना जावा करो तोहरन सब। अगर जो कहूँ आवे जाए के हुए तो आके हमसे एक चक्कर पूछ लिया करो। ई अपने मन से ई तैयार होई के ना बैठी करो, ठीक है? मान लो बिहान कहीं हमरे और कोनो काम काज रहे, के करे वाला है? लोग तो बाटियो। अब बोलित है, डांटित है, समझाइत है, तो तोहरे सबके फायदा के लिए। कई साल जीबे हम? मुश्किल से 4-10 साल और जीबे, ओकरे बाद कुल राजपाट तोहरहिन कहिया बाटे। जितने संभारे रहबू उतने बढ़िया रही। हमरे बोली भाषा से भाई हम्मे ना या कहो कि हाँ बूढ़ा यही रही, बूढ़ा वही रही। पहले बताए होतिउ तो अपन गाड़ी वाड़ी बुक कर दीत, अपन जातिउ घूम टहर के यहाँ पंचमी खाए के चली होतिउ। लेकिन अब तैयार होके खड़ी बाटी, आओ तब में हम कहाँ से ना गाड़ी बुक कर देबे? जाओ अपन भाड़ा पकड़ कहिया, और हम रोकित नाहीं बाटे तोहरन कहिया जाए के। अरे तोहरे माई दादा बाटिन, भाई भौजाई हिन, सबसे मिले के तोहरन का मन कहत है, लेकिन कब्बो तोहरे से हमसे कहियो नाहीं तो हमहू तोहरे से कहे नाहीं बाटे। आज अपने तैयार होके खड़ी बाटी, बस ये बुरा लाग है। मने बताओ जिज्जी, कितना गलत विचार, कितना गलत भाव रखा जात रहा बूढ़ा के प्रति हमरे सब, लेकिन बूढ़ा हमरे सबके लिए यह मेर का सोचत बाटी। अच्छा चलो, चलो बूढ़ा, माफ करो हमरे सबका। आज के बाद कहूँ आवे जाए के हुई तो बिना तुमसे एक्को आखर पूछे और बिना तुमसे एक्को आखर जांचे हमरे सब घर कदमा आई कर रखा जाई बाहरवा। देखो बहिनी, बेटवन से हमरे बियाह बाटे तोहरन कहिया, हमार घर परिवार तोहरन सबका चलावे के बाटे। जब तक हई हम तब तक तो देखे बाटी, नहीं ओकरे बाद तोहरन सबका तो संभाले के बाटे। यह हम चाहित है, यह हम सोचित है कि जवन गुण हमरे अंदर मा है, जवन कामयाबिया हमरे अंदर मा है, कौनो मेर से न तोहरन कहिया सिखाई डारी, कौनो मेर से न तोहरन सबसे कौनो गलत काम ना होए देई कि गौवा वाले केहू तोहरन सबके ऊपर उंगली ना उठाए सके। अरे भले दूसरे घर के बिटिया हो, लेकिन आपन बिटिया समझित है, तब इतना बोली डांटित है, समझियो भले तोहरन सबका ई बुरा लागत होए। अरे अम्मा, माफ करो, गलती होई गई बाटे। अब का बताई, कितना गलत भाव रहा तोहरे प्रति हमरे सबके मन के अंदर, लेकिन आज कुलिये साफ होई गई बाटे। इतना बढ़िया सोचत हियो, का कही अम्मा। अब हमार महतारी तुही हो, जवन कहो तौने करे के हम तैयार बाटी। बहुत गलत सोचन बाटे, माफ कर दियो, चक्कर अब ऐसन दोबारा ना होई। तोहरे सबसे हम पहले से कहत रहन कि अम्मा का मनाई लियो, अम्मा से पूछ लियो, नाही नाही करी है, लेकिन तोहरे सब ठीक है, का का। अरे हमरे हिम्मत नाही है कि हम अम्मा से ना पूछे जाब। अरे अम्मा कहूँ खाए ली है? अब देखो अपने कहत बाटी कि हाँ जाओ घूमी आओ। अच्छा अच्छा ठीक बाटे, अब चलो ज्यादा पंचायत ना करो, जाओ घूम के आओ, ना लेट हो जाई। अब बिहान सवेरे तक के चली आयो, काहे इतना घरहू बहुत काम बाटे, खेते बाड़ी में कितना खर लागे देखते बाटियो। अरे अम्मा, ओकरे लिए ना परेशान हो, बिहान सवेरवा जैसे होई तैसे भैया से अपने कहब हम कि चलो हमरन कहिया छोड़ आओ घरा, अब हमरन कहिया जाए के बाटे, हमरो घरे बड़ा काम बाटे, ओकरे लिए टेंशन ना लियो अम्मा तू। अरे हाँ हाँ बच्ची, जाओ जाओ, नीके नीके जाओ, नीके नीके चली आओ। और गोर्रो के लिए गाड़ी तैयार करके वो अपने मामा मामी से मिल लेते सबसे। आए, ओका घरा छोड़ के जात बाटी अकेले, अब भाई हर बार घूमी तारी खाली काल, कितना ओका देखब हम। अरे अम्मा, एकरे नाते ओका नाहीं लेके गएन बाटे कि आज जाए बा बिहाना भरे पे वही बाटे, तो का लेके जाई अब हम? जानियो, अब सोचित बाटे कि स्कूले का छुट्टी होई, तो 1-1.5 महीना के लिए भेज देबे जाएगा, अपन टहल घूम के चला जाई। तो भैया बाबू बहिनी, हमहू चलित बा पंचमी मनावे अपने अम्मा के। अगर जो आपो लोग जाए हो या गए हो या पहुंचा हो तो कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी होई वहू के प्रेस कर दिया जाए, लाइक करे के तो ना भूला जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।